एका पहले हमका शक होइ, कब जानता है? पहले हेमू देखा। पैसा ले आपन। रुक पहले। देखा था, फोन लेहे है तो कैसे हमार फोन मांगी थी? ई चोर आटे यार। ये ऐसे। अबहीं निकाले रहा ई, हैं? हे। मारेगा। ए भैया, ए भैया। गजाधर। काते भैया? का भैया? का हुआ, गड़िया चाहत रहा ने? गाड़ी चाहती है? हाँ। के है तुसे यार, जान न पहचान, मैं तेरा मेहमान। अरे वो तोरे छोटको भैया के यार दोस्त है। हमरे छोटका भैया के यार, हम एकलौता ही तो यार, हमरे छोटवार भाई नहीं है। अरे तोरे चाचा के लड़किया। चाचा दादा के लड़किया के अटे यार, जो परदेस में रहत हैं, चंडीगढ़ में रहते नहीं। अच्छा, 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 वो हमरे बड़के पापा के लड़का है, चंडीगढ़ में रहत हैं, तो का भा? उ यार गाड़ी मंगाए रहे यार, हम का कहत ही ना, उ ट्रेन से उतरा है। हाँ। कहीं जा लेके चला उते यार, रिक्शा उक्शा वो मिलते ना आया है। कौन सो यार, हमका पता ही नहीं यार, वो यार कब में चंडीगढ़ से आई गए यार। अरे तो फोन ना दे रहे। कहीं शायद कोनो इमरजेंसी है। हाँ, एक ही यहाँ जरूरी बात रही हमसे, लेकिन बताए ना, बस चला आए नो। हाँ, तो वह गाड़ी दे देते, जाके लिया के आवे के रहन है। अरे तो यार, हम खुदे चला जाते, लिया आया ले यार। नहीं, कहीं तू ही जा लेके आवा, ये बाटन हमारे। हम आऊ भेजे नहीं। हमारे काका है नहीं। यार भाई यार, तुहां से घर कहाँ है, पहले बताओ यार। हमारा घर गाँव बा। अरे गाँव में तो है, ये है, कौने गाँव में है यार? हराडियापुर। गाँव में है, गाँव में। हराडियापुर। हराडियापुर कहाँ बा भैया? ये भैया प्रतापगढ़ के अगुआ है। भाई यार, हम नहीं जानत है ये गाँव। अरे भैया, जामताली वाले रोड पर। अच्छा, अच्छा, हाँ। समझ गए, समझ गए। इनका नाम संकठा बा। अच्छा, संकठा। हाँ, हाँ, हमारे काका लागे। यार, हमका लेकिन एकदम उनका फोन कर दे रहा, हम खुदे चला जाए तो कसे फालतू परेशान करे नहीं यार। अरे, कोनो दिक्कत ना है, परेशान ना होते ही हम सब। दोस्त है, एकदम जान ला, करीबी दोस्त है, एकदम दिल से। होटल, सुना, होटल में चाय नाश्ता करे ना। रहा दो, ओकर पैसा हम तू खर्चा कर दे, कोनो दिक्कत ना आया है। अरे यार, दोस्त है यार, तुसे इतना तो कह सकत है। बिल्कुल कैसे, बिल्कुल कैसे, बस। भैया, लेकिन टाइम से आया, गड़िया लेके हम हो जाए क्या, लिया आओ जल्दी उनका। चलो ठीक है, लिया आओ बताइए। ठीक भैया। काते काका? हाँ। गाड़ी वाला काम तो हो ही गया, ठिकाने लगा दिन गयो गाड़ी। हाँ, लगा तो दिन गया। क्यों, कानो कान खबर आहे ना, ना? नहीं। ठीक है फिर। मुला एक चीज है। का हो? उन कुकुरिया का है। अरे यार, कुकुर कहाँ से बताए, बता, बता। वो जानवर आटे तो। अरे हाँ यार, चल अपना चलिए। चला, पैसा के जुगाड़ करा जाए। ठीक है, हाँ। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। के हा हो? अरे, जानत ना है हमका? नाहीं यार, चिन्हत नाहीं ना तोका दोनों जने का। अरे यार, तोरे पापा भेजे हैं हमका। हमरे पापा? हाँ। ए, केथा बिना हो? पंजाब में रहते ना? हाँ, रहत हैं तब हमरे पापा। हाँ, तो तोहरे पापा हमरे पापा के दोस्त हैं। अच्छा, अच्छा। तो, मतलब कि जौन तोहरे पापा के दोस्त हैं, उन्हें एक बेटवा ही हम। अच्छा, अच्छा, शिवमूरत का है? हाँ। मतलब पान वाले। अच्छा, अच्छा, जान गए, पान वाले बेटवा। ए, ना ही पान वाले हैं। अच्छा, होइए पर इनका काका कम चिन्हत ही है। ए, हमरे साथे रहते ना, जानत होबे इनका। अच्छा। वो पैसा मांगे रहे ना तोरे पापा शायद कुछ। पापा हमरे? हाँ, कह रहे हैं जाके ले ले उनसे। हाँ यार, शिवमूरत का कह रहे हैं देख पर ही ना कह रहे हैं उनके बेटवा उटवा इन्हें दे दिया। अरे लेकिन हम इनके भेजे हैं ना। अच्छा, तू इनका भेजे हैं? हाँ। जौन होए दे दे, थोड़े बहुत दे दे ना। वो कहत ही? हाँ। हाँ, अपने पापा से तनिक बतिया कराए दे, दे दी राजू। वो ड्यूटी पे आए, उनके मोबाइल वोबाइल जमा हो जात है। अच्छा। हाँ। नहीं, हमका एकदम बतिया हो जात तो सही रहत कि नहीं? हाँ, वो तो सही हटे। लेकिन अब मोबाइल जमा है तो कहाँ से हो पाए, बतावा? यो बात सही कहता तो। तोरे पापा को तो जमा हो जात है। हाँ। अब वहीं जैसे हम तोका कही कि अपने पास बात करब ना करे हुए ना। ना है, ना हो पाए भाई, फोन वोन जमा रहा था। तो अरे फिर तो यार भैया, तुमको विश्वास तो रखा। अरे यार काका, विश्वास वाली बात ना है ना। हाँ। हमका देखा भाई, एकदम बात ओत हो जात ना तो कुछ जौन अटे सही रहत है। बतिया 1 घंटा बाद हो ये तो, हाँ, छुट्टी पाई ये तो। चला ठीक है, ओके बात ना है ना। हाँ। तो दे देते भैया कुछ। चला ठीक, कुछ ना, 5000 कह रहे हैं। हाँ, तो दे दे उहे फिर। चलो, ले। भैया, ये 5000 है। अरे यार, 150 है और चला घरा देत ही। अच्छा। ये तो हम तो पानी लगावे आ रहे ना। चला ठीक है। हाँ। आवा चला, बिछाए लगी तो तबही आवा, नहीं तो। नहीं, चला तोहका देहे आई, कहे इमरजेंसी है, तो फिर हम आके बिछावत है। चला ठीक है, आओ चला। चला। भाई जल्दी आया। कहते काका, हाँ? ई शिव मूरत के या हो? अरे यार, नाव जानत रहनी, तबे तो कहे नहीं। होए, लुआठे पे जाए सब कुछ यार, पैसो तो मिलिन गया, जाई जे होए शिव मूरत ना। छोड़ा सारी बात, पैसा तो मिलिन गया है, अब आगे काम देखा। एक जने और हैं। नमस्ते भैया। नमस्ते। जय राम भैया। जय राम। कहते भैया कि काम रहन है। का बतावा? ये मोबाइलिया चाहत रहन तोहार। अबे तो यार टीम लगावत रही। टीम लगावत है? हाँ यार, नहीं तो 80 लाख हमारा घाटा चला जाए ना। अरे लावा हम लगा देते ही। रुका तनी लगाई ली। का करबे? भैया वो मंगाए रहने तोरे चाचा। चाचा? हाँ। का करिए यार? वो पता ना कि तभी कहीं जाए ले आए मांग के। आहा तोरे चाचा ना? हाँ, हाँ तो। ठीक है, नहीं मंगाए रहने। तो हम का चला जाते ही हम। ना भैया, हाँ? तोहका ना, सिर्फ मोबाइलिया मंगाए रहने बस। मोबाइलिया? हाँ। हाँ। ले फिर, यहीं बैठा ही ले आया। चलो ठीक है। ठीक है। कसो है भैया? का बा? कहा तो एक जने के देखे हा? अरे यार, हम तो सुबह से एक जने ना, बहुत जने के देखे हैं। अरे यार, हमारे कहाँ मतलब दो जने रहने यार। दो जने रहने? हाँ यार, हमारे यार गाड़ी लेके गए, कहने यार तोहरे जौन आटे भाई कराया आवत हाँ। हाँ। मतलब हमरे दादा का लड़किया है, कहने यार स्टेशन पे मंगाए हैं गाड़ी यार, अबे तक लग लौटता ही नहीं है। ओमा से मिले एकदम पातर के ना रहा हड्डी है। हाँ, हाँ, रहन है, सीनियर रहन तनी के। अब वही हम खुदे हेरत है यार, हमारा मोबाइल लेके चला गया है। तोहार सबके मोबाइल, हमार 5000 रुपया लेके चला गया है। कहो। और का? एका मतलब अपना से फ्रॉड कइया है। कोई नहीं, ये करता है, का है यार? हमहू को लागत है, चला देखी तो बताई। और कुछ कमाई भई कि ना? हाँ सरदार, कमाई होइ गया है। हना ल्या। और हना ल्या की मोबाइल मिली है। लेकिन ऐसा तो कमाइया अच्छी है ना, माता। हाँ, हाँ। अरे, चबिये कहाँ रखी यार हम? चबिये हमका तब ना देख रहे हैं। अच्छा, हाँ, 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 चबिये देहे रही। चबिये तब ही ना देहे रहे हैं। और गाड़ी में बगल खड़ी चला, ठीक है, अब भले आ ना? हाँ, हाँ, एकदम भले। हाँ, मतलब कि अगर और कुछ चाहिए बताया, और कुछ दान करे के तैयार है हम सब। जाने? का सो? हाँ भैया। ये बताओ, हमारी गाड़ी। गाड़ी भैया? हाँ। गाड़ी भैया सब कुछ है, आप सब क्या है भैया, इनका दान करते रहे यार तनी से। भैया गरीब हाँ भैया। ये बता पहले हमारा मोबाइल। भैया, भैया, भेज दे दे। भैया सब कुछ है भैया। अरे हमर हो गया पहले। भैया, पूरी कहानी बताते भैया। हाँ, बता जल्दी पहले बता, भैया, भैया, तनी तो मुँह खड़ा भैया। पीछा छोड़ दे। बताओ जल्दी। खड़ा हुआ, हुआ दूरी हुई के। काहे दूरी खड़ा हो जाना, भाग जा। भैया, आप एहू ना आ जाए तनी से। हाँ, बताओ। भैया, भैया, दे दे। रुका, ले हम हट, रुक जा भैया। ए, चबिये दे तू पहले यार। शकल से चोर लगाता है, बताओ तो भीख मोबाइल दे दे। मोबाइल ये दे, मोबाइल ये। पैसवा? का हो? कात रे भैया, हाँ। ई चाबी आपके ए बिना ले है कि इनके दवाई करे गए, एक ही इनके गदेला बीमार रहन है। अच्छा। हाँ, ई बिना दवाई करे गए, आप बहुत जरूरी रहन, ई खातिर आपके गाड़ी लेके पड़ा है। अरे यार, तू तो कहत तोरे बड़का दादा का लड़किया आवत हाँ। भैया, आप सब उस तरह देते न ना। अच्छा। हाँ, और भैया ले आपके मोबाइल, मतलब कि एम्बुलेंस वाला एक पड़ी हुआ है। मतलब फोन करे रहे? हाँ, फोन करे रहे। आज बताओ तो हम वही ना कह दी फोन। भैया, हमका यार, हुआँ के आजकल के फोन ना लगावत भैया। यार, कैसे क्यों ना लगावत? हम लगाई दी यार, काहे होते इतना इमरजेंसी रहता? भलाई के जमाना ना है भैया, क्यों भरोसा ना है बा। पैसा, पैसा। हमार पैसवा। भैया, माफी चाहे थे, पैसा ना है बच पाई, दवाई में खर्चा होई भैया सब। अरे यार, इतने में हम हिन गए। खड़ा हो, खड़ा हो। भैया, खड़ा। गरीब हैं भैया, दान करे यार इनका सबका। भैया, ए भैया, गरीब हैं, दान करे। चोर लागत है। दिमाग खराब करे यहाँ। दे दे, पैसे दे दे, पैसे दे दे। दान करे भैया। निकाल, निकाल, निकाल। एका पहले हमका शक हो, ये कब जानता है? पहले हेमू देखा। पैसा ले आपन। रुक पहले। देखा था, फोन ले है तो कैसे हमारा फोन मांगी थी? ई चोर आटे यार। ए, ऐसे। अब वही निकाले रही, हैं? हे। मारे का। एक मिनट, भागत है, पकड़ा यार। फ्रॉड कर। भैया, भैया, फ्रॉड। हैं? बता। भैया, न कर भैया। भैया, न कर। अरे भैया, न कर। अरे, था पकड़।